करम होइगा हमार। खटिवा पा ओढ़ी ओढ़ी मारत ही इनके। हाय रे। सुनो, एक दिन, भैया, ना हंसाओ। हंसी ना है रे, चुप। एक दिन इनके ऐसे, एक दिन ऐसे खटिवा पे दाब दी। हाँ। करियर देही के है ये। ए, ना, तो अरे भैया। बाप होती रे बाप, सुनो, सुनो। ये का इतना मोट? अब सुनो, अब ये नीचे परा रहा, देखेन भैया, मचवा चारू खटिया के अलग टूट, जैसे मुर्गी के पखना फैला रहा है। का हो भैया विवेक? हाँ भैया। मने ई बताओ। हाँ। हमार तहार अतना लंबा हिताई रहा, और पहिले रहा कि मतलब ऐसे मतलब जान पता है, सात पीढ़ी के हमार तहार मित्रता रहा। और वह तहार 6 महीना होई गवा बियाह भए, और बियाह कई लिहो तू, मने बराती बराती हमहू सब जन साथे गवागा, नाचा गावागा, डांस करागा, और वह बिहावा होइगा भैया, बिहावा के बदिया में 6 महीना के बाद तू हमहू से मिले एक्को बाजी और हमहू से पूछे कि का ना होए भैया, मरत हो कि जियत हो, का करत हो, मने तुहें एक्को बाजी ना पूछे के चाही। अरे हो भैया हमार, हाँ। अब भैया हो तब से हमार बिहावा भा है। हाँ। अरे अब का बताई दी तुहें, हाँ। उ तो हमही बीतत है देहवा पे यहाँ जवन जानित है भैया। अरे अब उ जवन चंडालिन हम ले आयन है, हैं? अब बताई दिन ना एक जने नातेदार, अब हम का जानत रहन कि यही मेर चंडालिन होई भैया। हाँ। अब उ ले आयन, हमार बप्पो गए देख लिहन। हाँ। अब हम बियाह कई लायन। हाँ। अब हम कहत रहन अपने बप्पा से कि बप्पा हो, हमार बिहावा तुम ही ऐसे ना करो। तैसे गड़बड़ाई जे बप्पा हमरे कई दिन बिहावा। अब हम चीन्हे जाने, मतलब हमें जाने नहीं रहन। अब लायन बिहावा कई के अब हम। अच्छा भैया, तू ई कहत हो, लेकिन तब जब ई बताओ, बिहावा तहार जब ठना रहा, और हम्मे फोनवा कइके ऐसे बलायो रहा कि भैया चलो हमार देखाई है मेहरारू के, तो वही देखावा में जब हम गयन ना, दोनों जने गयन ना, तब हम ही तुमसे जीव के बात पूछन ना, हम ही वो मनई होई पूछे वाले। अरे हो भैया। दोनों मर्द मेहरारू साथे रहे हो और जुरते ऐसे पूछन है कि तुम्हें पसंद ही है, तब तू जुरते ऐसे कहो है कि हाँ भैया, हमें बहुत पसंद ही, ऐसे गजगजाने रहे हो तू एकदम में। अरे हो भैया, हम बताई। हाँ। अरे बप्पा, हमरे वही रतिया में हमें वो मार मारी ना, कहीं ना अगर बेटी चोदऊ तू अगर कुछ कह दियो हुआ, हाँ। अरे तो तोहें हम हुए काटी डारब। तब बताओ भैया, अब हम का करी, डरान रहन। और बप्पा के हमरे उ जौन उनका दोस्त रहा, उ चढ़ाया रहा दान धइके। हाँ। अब वो का खातिर अब बप्पा हमार धइके पाए रहे गड्डी गचा गच। अब हमें जीव के काल दे दीन, अब उन्हें तो बिताऊ ना है जिंदगी, अब हमें तो बितावे खाए। अच्छा, तो मने तहर का कहे के मतलब, बप्पा तहर दैजा वैजा चाँप के ले लीन ना? हाँ भैया। हाँ। अब वह, अब हमें जिंदगिया बिताओ का, हमार जीव के काल है मुड़े के मोके, अब मन खाते कहूँ जाई ले ली ताल पखरा भैया। वह तहार हम देखित है, तू मने ऐसे जात हो, हमनन घर दाई जात हो, ऐसे जब जात हो सुबेरन सुबेरे देखित है, तब देखित है यार, तहार बुसट उसट एकदम या फाट वाट है। अरे हो भैया, अब यहाँ का ना पूछो। अरे अब हमें ई कलयुग हो जानत हो। अब उ जब लायन मेहररुआ तब उ बड़ी चंडालिन, अब हमें उ दो चार दिन तो बढ़िया मानी, अब हमहू गचा गच रहे। तू तो हमार भैया, हम मानित है, तू हमें मानते हो, हम तुहें मानत रहन। हाँ। अरे हम तोहरे मोहरवा दाएं आवत तो रहन भैया, हाँ। लेकिन अब तू अभी बात पूछो, फाट कौन मेर है? हाँ। अब ई का बताई हम, कौनो मेर हमार जिंदगी आप कौनो मेर कट जाए दियो। हम भैया रोज सुबेरवा तौलिक उठित नाई है, मेहररुआ हमरे लाइक चारी गदा हाँ। और धई के चढ़ देती। अब बप्पा हमरे खैता रुपयो में धरा ने नी गचाकी रही, तू तो जनता ही रहे हो। हो भैया, अब आपन हारा और मेहरारू मारा हम कैसे कही जाए? तू कहो हमार हित रहे तो तुमसे ही बताया जीत है, लेकिन ई कोई तू बतायो ना, नहीं बड़ी बेइज्जती हुई। हाँ, हाँ, ई तो सही कहत हो कि भैया आपन हारा और मेहरारू मारा कोई कोई से कही नाहीं पावत है, हाँ तो सही भैया। कहत हो। अब का बताई? लेकिन एक बात है, का मने दिक्कत का लागत है? मेहररुआ तू कमाए कमाए देतो, कोई दूसरे का है, कोई दूसरे के साथे रहती का बात? अब हमें लागत है भाई, अब ओका हम पकड़ी नहीं पाई। अब वो जनता यूं है, वो हाँ। धइ के चढ़ के चढ़ जाती है, वो मार देती है, हम का करी? दिन भर ड्यूटी चला जाता अब वह तो हैया है, 300, 400 कमाई थे। हाँ। अब वो रतिया में आई थे, मार के रुपयवा छुआ ले थी। हाँ। अब वो का बताई दी भैया, कुछ समझ में ना आया होता है, आप ही कुछ उपाय करो, हमें बताओ कोनो उपाय। अच्छा, हमें तू ई बताओ। हाँ। जब तू पैसवा कमाए लेके आवत हो हुआँ ड्यूटिया से, हाँ। कई 300 रुपया पावत हो, 400? 400 रुपया भैया, दिन भर मेहनत मजदूरी कइके ईंटा कौनो में लाई थे। हाँ। अब वो रतिया में आवत है, बस छोड़ ले थी। ईंटा गारा करत हो? हाँ भैया। तो ई बताओ, हाँ। जब पैसवा तू हुआँ से लेके आवत हो कमाई के, तो तू मेहररुआ क हाथे में कइ देत हो कि मने अपने लिहा रहा? अरे हम अपने लिहा रही थे भैया। बस यही तो मेन दिक्कत है। हाँ? यही तो मेन दिक्कतिया है बउरहा। तब का करी भैया हमार? तुहूँ वही पछा होइ गयो। पछ ना है, हमरे कहे के मतलब है, मेहररुआ मलिकाना जहाँ भवा, हाँ। हुएँ घर बिलाई का। तब का करी, वह तो बड़ा बड़कवा, तुसे हम यहाँ तो पूछा चाहित है, का करी? तू पैसा लावो कमाई के। हाँ। पैसा तू अपने लगे धरो। हाँ। नहीं तू आपन बैंक खाता खोलाई ली। हाँ। बैंक खाता में है, तू जमा कर आवा करो। अरे तो भैया काका, ई बैंक खाता तू का कहो, हमें तो फिर से बताओ भैया, हम जाने नहीं पाई, अनपढ़ मनई हन। हमरे कहे के मतलब है भैया कि बैंक होत है जौन, बैंक में पैसा वैसा जमा करा जात है। अच्छा, वो वाला। हाँ, तो वही बैंक में एक ठो चलो तहार खाता खोलवाई दी हम। हाँ। और खाता खोलवाई के और तू कमाई ले ले आवा करो पैसा, ओकरे बाद में वही लागे तू बैंक में जमा करके आवा करो। और यही से तुसे कही थे। हाँ। तू पैसवा कमाई के लावत हो। हाँ। मेहरारू का देत हो, मेहरारू जात ही, कम से कम जब तू 400 रुपया सामान लावत हो कमाई के, तो कम से कम 300 रुपया तो वो अपने मेकअप पर खर्च कर देत होई जुड़ते, और सर सामान खरीद लावत होई, कपड़ा लत्ता खरीद लावत, लाली लिपस्टिक खरीद लावत होई। ओ भैया, जब बप्पा हमरे, जब हमार उमरिया पढ़े के रही, तब पठवत रहे पढ़े, तब हम हलंग वहलंग गोला मार के लौंडिया पटावत रहन। तब यहाँ अब हमें लागत है कि अब हम कुआँ तार यही मारे अब लाई लेब। सही कहत रहे बप्पा हमरे कि पढ़ डारो दुइ अक्षर, तो हमरे दिमकिया में नहीं घुस रहा तनिको। बस यही बात, यही मेन रहि गा रहा। हम देखो पढ़ लिख लिहन, हम आपन पढ़ी लिखित है, अबहीं पढ़ित है हो, तो हाँ। बियाह करके बैठो, हम अबहीं पढ़ी लिखित है। या देखो, रेंजर साइकिल से चली थे बाबू घर, और या खड़िया है, हम देख लियो। और तुम मरो, बियाह कर डारो, और वह के जाने कहाँ कहाँ मुँह मार थी तार मेहरारू, और या देनी बुसट फाट फाट पहिरे घूमत हो। अरे भैया, यही गति। रहा दियो ना करो, तुहूँ मेहरारू गजम रह जाबो। हम मजा, दोनों में जिंदगी काटी थे, काट लिए दियो। हम मजा तहार नाई ली थे। हाँ। लेकिन मेन दिक्कत यह है कि मेहरारू के हाथन तू पैसा ना करा करो, और पैसा करबो तो कहियो यह सुनबो कि मेहररुआ हमार भागिउ गए। यह होई। ओ भैया, जनता हमार मेहररुआ दहपियल ही। हाँ। जैसे जब कोई चढ़ लेती तो खटियवा का चारों परौआ चार देनी फाट जात है। अब हम का करी? यह हमें दुख गरिया रहत है, यह दिक्कतिया है। बहुरा तुम्हें मारते ही दबाई के। अरे भैया, तुहूँ हंसत हो हमार भैया। अरे हमार तू दुख पीरा हरबो, तू हंसत हो भैया। अब ताव कहो गोड़ तार पकड़ ली, तू हंसो ना हमार, हमें बहुत दुख हुआ था। ई सब ना कहो हमार मित्र हो। हाँ। तो जौन मेर तोहरे ऊपर बीतत है वो बतिये पर चाहे जहका कहबो वो हंसे लागी, खुद अपने बप्पा से जाओ बतावे लगो तो तार बप्पो हंसे लगी है। हाँ। लेकिन एक चीज है यार, हाँ। तोहरे में हम कुछ जो बदलाव देखबे की हम। अरे। का बदलाव देखे नहीं जाने हो? हाँ। पहिलवा यार तू अतना मोट टाट रहे हो, तोहार सेहत अतना बना अब भैया ना पूछो, का बताई दी? वो हम ही मनई हुई हाँ। कि बाप जब मिस्त्री तोहरे घरे बलायन है, हाँ, हाँ। बढ़ई का बलायन है, तब तोहार मुहारा चीरिस रहा। हाँ, हाँ, जौने समय भैया। तू निकल पायो है, सही बतावत रहे हो। चीरी अतना मोटान रहे हो तू, और बिलाई गयो तू आपन सेहत, ये मेर मेहरारू के कहे होई गयो। अब का करी, बप्पा हमार सब करे जौन करी भैया, बप्पा के हम का कही? चलो ठीक है, अगर कोनो दिक्कत आवत ही, हाँ। तो दिक्कत झंखई न चाही, ओकर प्रॉब्लम के कोनो सॉल्व करे के चाही। और कलिहा वही रतिया मारी सी चढ़ के बेलाना बेलाना। और बताओ भैया, जंतु मेन घर बढ़िया लान हा, कम से कम देखत हो कमान हा 3 दिन का 1200 का बूसल लान हा, देखो चिटपिटिया वाला हुआ, चिट चिट बोलता है, या बंद, हैं? खुल गया? हाँ, वो मारा जो है सब टूट टाट गा। वो और या भैया फाड़ फाड़ मारी सी। अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है, हम तुम्हें बताई थे जौन तुम्हें यह करे थे। हाँ। तो आपन बैंक में खाता खोलवा दी चलो। हाँ। और ओकरे बाद में यहाँ वही जब कमाए के आवा कर 300-400 जौन तू कमात हो, हाँ। वह लेके, हाँ। ओकरे बाद में यहाँ जमा के आवा करो बैंक में यहाँ। हाँ। और मेहरारू खाते में पैसा ना जाए। ठीक, और ठीक। ओकरे जब तू पैसा देबो भैया, वो मलिकाना पाए रही, हाँ। तो मेहरारू तहार बेकार होई जाई और हो सकत है कोई लेके भाग भी जाए, इतना हम बताए दी। तो भैया ठीक है, हम बैंक में चापा खोलवा लेबै। अब हम वही में चापा ना चूतिया। जानी नहीं पाई था, हम का करी, हम खाता, खाता, चलो हम खोलवाई देबो, का तू ना रटो, हाँ, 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 तो तू चलो भैया, हमार जनता है अनपढ़ मनई हन, जब बप्पा हमार पठाते तो जनता है, तू तो अपन यार साथी, वो जनता है, उन्हें गोला मार देत रहे। ठीक है, ठीक है। का हो भैया, तबहिने से दुनो सुर मिलाए, तबहिने से बात करत हो, तबहिने से हम देखी थे। अरे अच्छा बैठो अमित भैया, बताई का सुर मासुर मिलाई थे। और विवेक भाई साथे रहत रहे। हाँ, तो कोनो विपत अतना गहीर हमार लोग के मित्रता रहा। हाँ भैया। और भैया के साथे जौन बीतत है, तौन हम ही जानित है, और इनहीं जानत हैं कि तो बिलाई के इनके ऐसी तैसी में यहाँ नहीं के, बियाह कइ लिहिन का, जीव के बवाल कइ लिहिन। कौनो बात होई गए भैया? अरे भैया, हमार तू का जान पइबो दुख, तू हमारे गाँव को हलंग रहत हो भैया, से हम अपने बतायन का दुख है भैया, हमार हम ही जानत है। तू रोजे हमरे सथवा रहत हो दादा, मने ये हमसे यहाँ वतना नहीं बताए पा, अभी संझवा तक क्या सथवई रहे हो, लेकिन तू हमसे कुछ सांस ना ये नहीं जाने का भा। का? ये भैया कमात हैं 300-400 रुपया, ईंटा गारा करत हैं, वही पैसवा लावत हैं, मेहरारू खाते में कइ देत हैं। बस। अब सुनो का भा बउराहू, ये नहीं जान पायो का भा, इनके मेहरुआ, ये कमाए लेके आवत हैं। अब इन्हें जब संझा के यहाँ वल्ले बैठे के होत है, तो इन्हें मारत ही उंगली के दबाई के देहंगर है ये। अरे भैया, तुम्हें मारत ही? तब भैया, अब जनता में मेहररुआ ही है। अब इनके मेहररुआ इन्हें मरतो ही। हाँ। अब ओकरे बाद में पैसवा पूरा छोड़ लेती इनके हथवा से, और पूरा जाती अपने मेकअप वेकअप के सामान लावत ही और कपड़ा लत्ता लावत ही, और पता नहीं कहाँ कहाँ केकरे केकरे साथे मुँह मारती ही। भैया, कोई देखे ओखे है कहूँ कोई साथी? अरे भैया, जब कही तो हम सुबेरे चला जाई थे, राती में आई थे, है तो बताई थे भैया। अमित भैया, एक चीज तो कहबे। हैं? एक दिन हम इनके घरे ये ड्यूटी। हाँ। अब एक दिन हम ई देखबो किहन ना, पूछो का देखे ना? कौन चीज भैया देखे रहा? यह देखे ना कि कौनो हुए और बुलेट मोटरसाइकिल से आवा रहा। हाँ भैया, बुलेट? हाँ, बुलेट से आवा रहा तुम्हारे घरे। भैया, तोरे पहचान में वो आवत है, वो गचाका वाला, अब गचाका। हाँ, बहुत सही, बहुत सही कहे, बहुत सही। गचाका भैया, बहुत जानत है। जैसे आर्मी के जवान जैसे लागत रहा, खूब हाँ, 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 हट्ठा कट्ठा। हट्ठा कट्ठा। तो वो आवा और वही ऐसे, होए। हाँ, तो हम ऐसे तोरे मुहरवा दाई जात रहे हैं। हाँ। उनके प्रधान काका के यहाँ जात रहे हैं, तोरे काम रहा हमारा। हाँ। तो बस देखेन कि वो ऐसे घरा में से निकरा, ऐसे बुसट के बटन वटन बंद करते, तब निकरा भैया, तो हम सोचेन कि विवेक भाई हइयो नहीं है यार, ड्यूटी गए है, अब एकरे घरा में यहाँ कौन हुए, ई बटन वटन बंद करते होते, तो हमरे मनम का आवा कि हो सकत है तोरे ससुरारी उसुरारी के कोनो नात बात हुए तहार। हाँ, तब तू अतरी बड़ी बात छुपाए रह गयो भैया। मेहररुआ घर से मरे निकरे, मेहररुआ हमार बतावत है, मेरे नैहरे कोई भैया है भैया, अरे उनका का बताई, अब मिल जाई है तब। तब जब तू चूतिया रहे हो, अब हमार भैया कौन गर्ज की अरे भैया, मने अब बदियम इनहिन कहते। चलो। इनहिन कहते बदियम की तहार कवन जरूरी रहा हमरे घर हमसे बतावे के। चलो ठीक है अमित भैया, आज से इनके हम लोग ठेका उठाए लिहन, जैसे का भैया, ठेका उठाए लिहो, कहाँ कहाँ तो भैया? जिंदगी के बिलाई गयो, नहीं बिलाई जाबो जो हम लोग ए भैया, हमें ताना ना, रहा, इनके बीच में बोए, का कहा जाता? बोले बेकार है। सुनो, सुनो, हम का कहे के मतलब है, समझत हो? यह के बेचारे के जो बिलाई गई जिंदगी, तो लाओ हमहूँ तुहूँ जौन करे थे, हित मित होई यार, बहुत दिन भाई, देख नाई जात है। देख नाई जात है, बुसट या देखो या, फाट फाट पहिरत। अबे एक लड़कियाँ ना है तभी हाल है। चलो। ओ भैया, अमही हमार जानो हम तुन्नू मुन्नू हो जाए हैं तो हमार कच्छवा फाड़ रही है। अमही का मेहररुआ बुसटिया फाड़ी सी, कौनो मेर जिंदगी जीत है, का करी? ई बताओ भैया, मने घिर्राई घिर्राई मारत ही का? अरे अब ना पूछो, कुल करम होइगा हमार। खटिवा पा ओड़ी ओड़ी मारत ही इनके। हाय रे। सुनो, एक दिन, भैया, ना हंसाओ। हंसी ना है रे, चुप। एक दिन इनके ऐसे, एक दिन ऐसे खटिवा पे दाब दी। हाँ। करियर देही के हइये। ए, ना, तो अरे भैया। बाप रे बाप, सुनो, ये का इतना मोट? अब सुनो, अब ये नीचे परा रहा है, देखेन भैया, मचवा चारू खटिया के अलग टूट जैसे मुर्गी के पोखना फैला रहा है। और ओकरे बाद में मेहरारू ऊपर लदी रहा है। अरे इनके? इनके। अब हम जानी ये मरी मराई जई हैं, लेकिन चलो कौनो बात नहीं, रोना मरत हो, रोना। अब जिंदगी बर्बाद होई गई कैली हो तो। सुनो। तू का करी भैया, तू सब हमारा हंसा था। चलो ठीक, अब चलो तू रह गए वही लायक। शांत रहो। अब इनका यह करो कि भैया हो, चलो, मतलब, इनके बैंक में खाता खुलवा दीन जाए, हाँ। ठीक है? ओकरे बाद में ये कमाई आपन वहका ज्यादा ना दिए, यह जैसे खानी पीनी चीज घरे उठाए लावा करें, खानी पीनी सामान ले आवा दाले में के नून दीन करो वहका। सब ना थमाए दीन करो लेके आओ। तब वह बताई था भैया, पढ़े लिखे हइये ना, जाने ना पावत जस संझवा के रुपइवा पावा करो, जस खतम छोड़ देगा, आओ जेबिया टोहे पइबे ना करिहे। हाँ। चलो ठीक है, चलो तो अब कौनो बातें विवादे करे भरे ना है। अब सुनो भैया, हाँ। इनके बात होए, अपने हित मित के बात होए, हाँ। हमरे तरफ से हाथ जोड़ निवेदन है हाँ भैया, कि कोही से बताए भैया, एक चीज और है। नहीं, तू ही जान। भैया, कहूँ इनका मेहररुआ जान जाई तो हमार लोग के का होई? भैया देखो, यही में रहे तब इन्हें गिर्राए, गिर्राए हमें तो नहीं डर है, इन्हीं के मारी, जब जान जाई तो तो इनहीं मारी, तो यही से दुखड़ा ओ भैया, तो तू सबे हमार दिक्कतिया मिटाओ, 2 दिन और मार चलिए, अब का करी भैया? ना भाई, बताइबे तो ना मेहररुआ से तो। चलो ठीक है, सुनो बताई, कोई बतावा ना जाई। हाँ, और ना अब बताओ ई भैया। बात तू वहसे ना मेहरारू जाए बताए। अरे बिल्कुल ना बताई भैया, ना हमें जीव के काल हो जाई, मार डारी, हम अपने काल से जा बताओ। ठीक है अमित, तब चलो अब इनका पूरा कइ दीन जाए, हाँ? बताओ हाँ, बात खत्म करो। ठीक है भैया, हमार देख ली। Hello guys. तो गाइज, अगर आप लोगों को हमारा वीडियो पसंद आ रहा है तो हमारे वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और अगर आप फेसबुक पर देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो कर लीजिए। तो गाइज, अगर आप लोगों को मतलब वीडियो यही पसंद आता है तो शेयर भी करते रहिए वीडियो को। धन्यवाद गाइज।